ओ मुनीम। हाँ भैया। यार, सोचत ही खेत बारी में कुछ होत नहीं बा यार, गोरू ऐसन बहुत उत्पात मचाए यार, सोचत ही सारी मटिया सेवइया के बेच डावा जाए। सही कहत हा भैया, एमा इतना गोरू उत्पात मचाए हैं कि कुछ ओमा होत ना है, बस बढ़िया मटिया बेच दो, 2-4 हजार मिलेंगे। हाँ यार, सोचत ही का बेच डाई, लेकिन मटिया खरीदे केतना यार, मैं का ढेर पैसा लागे, क्यों तड़हा ना खरीद लेत इतनी माटी। बल्लमो से हमार संपर्क रहन है, उ लेत रहन माटी पहले, चेक करी देखी लेत है कि नहीं। बल्लमो के पास कहाँ इतना पैसा हो जौन माटी ले? जौन घर बनाब, चार तल्ला घर बनवाए बा, पता नहीं। हाँ। अरे का सार नेता विधायक होई का उ? अरे उ खूब माटी अमीर है, लगाई का फोनवा? लगावा फोन, बुलावा सारे, वही बुला के दे दीन जाए माटी सारी ले ले, ले पावे तो, अगर तड़ होए तो। लगावत है, रुको देखा। नाम तो बड़ सारे बल्लम चौके है, लगावा फोन। आज आवे, वही बेच दीन जाए माटी सारी की, गोरू से बहुत परेशान हो गया ही। कहा तो यार, माटी लेबे का, बिकत गया है इधर। हाँ, जल्दी आवा, या खड़ा, हाँ। हाँ, ठीक है, जल्दी आवा। तुरंत आ जाए ना, चलब जाइए। हाँ, जल्दी। रखा। चुन्निया, गाड़ी निकाल, जल्दी माटी लेके चले के है, गाड़ी। अरे ठेकेदार, तेरे पास गाड़ी है या ना है? चला जल्दी चला, फोन आ रहा, पैदल चला। ठेकेदार भैया, जय राम। जय राम हो बलराम। हाँ हो बलराम, तू तो यार नेता विधायक होइ गया। और का भैया? तो तोका फोन किन के रहा के थोबरे पता है? हाँ, माटी खरीदे के है, कहाँ बा? सबके हैं तो हाँ यार। ये सब हमारे भैया गनर रहन दो जने। दूर रहना है, महन मार दी है गोली यार, हम मर गया। दूर रहा हो साइड में। तो ये मटिया ले लेबे सारी? हाँ, माटी जितना होए आप जहाँ से होए पूरा बताई दे। अरे पूरी संवार के माटी ले चाहता है, तर तोहरे ले लेबे। तर के बात जिन करा, पूरा ले ले, लेकिन बतावा कितनी है के कीमत है? पैसवा है तोहरे पास? पैसा सब होई, ये चेक काट दे, पहले कीमत तो बताओ। कहाँ पैसवा पे लेबे इतना? अरे यार, संसदी जीता है, पैसा कमी है। संसदी? पता ना है आपका? हमका का संसद हो गया का? और का? तब सारे अनर गनर लग टहरता है यहाँ तू। लेकिन तोरे पास गाड़ी घोड़ा ना बा का बे? अरे गड़िया रही जो ना, ये चुन्नीवा कहे जल्दी जल्दी, हम कहे यहीं बगली में रहे, पैदरे आइए। पैदरे आइए। गाड़ी सब हुआँ लगी यहाँ पार्किंग में। बतावा, माटी खरीद लेबा कि ना? हाँ, हाँ, बिल्कुल खरीद ले। जौन ईंटा बने ना, फिर एक ईंटा लगा दे, 72 साल चले उ। तो इनके बात समझत है ना, का कहत है? हाँ हो। इतनी बढ़िया माटी है, लाई लेबा, जहाँ लगा देबा। लोना सोना ना पकड़े का है माटी में। तब तो बहुत बढ़िया है, भट्ठा पे का अपने लगवाए देब सब माटी। धका धक बिकाई चले। और का भैया? अब घरे कहाँ से इतना पेला जौन भट्ठा उट्ठा बनैले है? अरे बस भगवान कृपा से बहुत पैसा पाई गए, अब भट्ठा खोल दी नहीं। का बतावा का पूरा जितना सामान माटी दिखा दिया। हाँ, तो एके बतावा कीमत, बोली लगावा वही हिसाब से। बोली है यहाँ 50 लाख रुपये सब ले। हाँ। 50? हाँ। एक काम करा ना, हमार ना तोहार, एका 45 लाख में डन करा। 45 लाख में काहे डन करी? 50 लाख में दे माटी, या तो माटी कहाँ से सोना होत है। ऐसी ज्यादा तोहका केउ देबो न करे, हम तो 45 दइ जात ही। 45 अबे तू हमका देहा कहाँ जौन दइ जाबे? मतलब अबहीं दिन जेला चेका अबहीं मंगा लेत ही। चेक कटबे? अउ का, कैश कहाँ होइ पाए अबहीं इतना? तो ठीक है, लेकिन 50 लाख नीचे न पड़े भाई बल्लम। अब इतना समझा जो ना, कम से कम। यार? हमार से घाटा जाए भैया यार। अरे। मैं कहिया खड़ा होई घामे सीते में का खोदवई है माटी, जनहू तो कुछ देब। अरे, तो इनका चला 1 लाख इनका दइ देत ही। बंदूक लेके चलता है साथे, गोली फोली पैसा इनका चाहिए। और का, सबके साथे सेफ्टी पिन नहीं रहित अपन सब। सेफ्टी पिन का हुआ? बंदूक का हुआ करा? एका बतावा कितना तो देबे, क्लियर करा बतावा। क्लियर भैया बता दें, 46 लाख डन है। 1 लाख बढ़े बस। बस ऐसी ज्यादा अब ना बढ़ पाओ। 50 लाख नीचे भैया बल्लम सौदा ना हो पाए, इच्छा कहा ला चाहे जिन ले। तू आप हो ब्या नेता विधायक अपने घरे हो ब्या। वो तो बात सही है। सारे इतना साँड़ चरता देख लिया। हम परेशान हो जाए, गोरू साँड़ सब सारे उत्पात कर दिए, हम कहे का माटी बेच हम सारा एक क्लियर करा अब। बतावा जल्दी कैसे है एक काम करा, चला एक 48 लगाए देत ही। 48, 48 ना, 50 नीचे सौदा ना हो पाए भैया बल्लम, 50 पूरा दे के पड़े। अरे चरियो सरियो तू लग जाबे का, हम का करब? अरे चरियो दूसरे क होए की? ये का दूसरे का? मतलब, ई सब पूरा लेके है? पूरा सेवारी के माटी खरीदे के है। कहो, यारो जौन है, ई सब पूरा इधर? सब इतना दिखाता है, पूरा माटी, पूरा जंगल संगल वाला सेवार पूरा। मतलब, ई जौन चौगिरदा इधर आओ, हाँ, सब लेके है। मतलब, चारों तरफ पूरा माटी ले जाए के है? पूरा माटी लेके है तो कहाँ? ई तू 50,000 के लेबे तो जानता ही तू बेचबे का? 50,000 साले ना, 50 लाख। तुम्हारे मुनीम हमारे घाटा करावता है। 50 लाख के का लेबे माटी तो तू 100 लाख के तब से ईंटा बेच देबे तू। वो तो है ही ना है यार, ईंटा आपो सबके मिले। अबे तो गिनती ना हो, 100 लाख ना, 1 करोड़ होत है। अरे भाई भुलाइ गए भैया। हम आपन मुनीम बनाए है तो हम ऐसे लिहाड़ी मिटौबे। अरे होई गए, भुलाइ गए। कौन मुनीम रखे है, कुछ अउते ना आया है अरे इनका। हमहिन ग्रेड मार देंगे, हमका अरे होई गए, बल्लम भुलाइ गए। तो एक काम करे ठेकेदार भैया, हाँ। एका जौन अब लास्ट की बोली हम लगावत है, 49 लाख से 1 रुपया ना बढ़ब, हाँ। और ना 8 आना बढ़ब। अब देख हो जा, नहीं हम चलब। चला ठीक है, 49 लाख में डल, कल आवा एक सब माटी खोदवाए तो एक लई कैसे जाबे? तो लई का, कल जौन ना दुई जेसीबी भेज देत ही, हाँ। प्लस कम कम जौन ना 10 ट्रैक्टर रही है, 10 टाली। ठीक है, कल आवा, मामला डन है, बस माटी खरीद ली, लई ले सब आपन खरीद हाँ, के। और जहाँ कहूँ रहे हमका आप बताइए। हम बताओ, लेकिन हमका चेक काट के तुरंत द्या। हाँ, तो चेक अबहीं जनाब का हम कल जाए के भजा ली बैंक में। कौने बैंक में है? कल, हाँ? कौने बैंक में? भैया, एसबीआई में बा। एसबीआई में, ठीक है, अभी जाए, लग जाए। लेकिन कल संडे है, तो आपको परसों जौन ना जाए के पड़े बैंक। हाँ यार, कसम। चला परसों जा भजाओ। हाँ, ठीक है, आपको दई दे परसों के डेट में। चेक हमका दा, कल आवा है, फिर माटी लग जा। ठीक है, आज से कल आपन सब फील्डर भेजी थी। ठीक है। देख ला, एक दो खेत बोवा है, नहीं सब परती परा है। अरे, कौन सब हम उन्हीं में गोड़ा जी काम बन गया है अब। हाँ, ठीक है, तू कल आवा फिर, ठीक है, चला फिर, हाँ। तो भैया। ठीक है, जय राम। अरे, जय राम, जय राम। मार देंगे गोली यार। चलो। जा भैया, मल्ला।